रुकि जावा तनी, बहुत तेज भागत बाटे तोहरे सब जने। हमसे चली नाहीं जात बाटे और तोहरे सब जने आगे आगे भाग रहे हो। अरे दादा, हमरे सास का देखो, वैसे घर मा कामे के टाइम पे कहिए कि हमार गोड़ बहुत पिरात है, हमार गोड़ नाहीं काम करत, हम उठ बैठ नाहीं पाइत। और अब देखो कैसे आगे उलरत चली जात बाटिन कूदत कूदत। अब इनके गोड़ ठीक होइके काम करे लाग, एतना ये नाटक फैलावत हिन घरे। अब चले घरे तो इनके हम बताई थन, इनसे हम एतना काम करवाउब ना कि यही जनिहैं, हाँ, हमहू इन्हीं के पतुआ होई। और एक जनी हमरे नंदरानी, उन्हों का कुछ नाहीं पड़ी बाटे हमार। एक बार पीछे घूम के देखबो नाहीं किहिन कि हमार भौजी आवत बाटिन कि नाहीं आवत बाटिन। अपना चले का पाई गइन फ्री मा, तो कूदत कूदत अपने महतारी के साथे आगे आगे चलत बाटिन। ए हो सुनो। अरे का हुए, का सुनावत बाटिउ दादा? अरे ऑटो कइ लियो, हमसे चला वाला नाहीं जात बाटे, हम कब्बो एतना पैदल नाहीं चलेन दादा। और तू कहत रहो कि ऑटो खड़ा बाटे दुआरा पे, अब ऑटो के तो कहूँ अत्ते पत्ते नाहीं बाटे, पैदल घसीटत बाटे सबका। चुप्पे चली चलो गोड़ बढ़ावत, ऑटो नाहीं अबे तोहरे ताईं हम फाटो लाइके खड़ा कइ दियब। हाँ, बहुत कूदी रही हूँ ना, कुंभ चले के बा, कुंभ चले के बा, तो अब चली चलो चुप्पे, ज्यादा बोलो ना। केतना कसाई मनई है। हियाँ हमरे सभे एतना वजन सामान लादे मूड़े पर चलित बाटेन और इनका पैदले चलब भारी भय बाटे, ना सामान ना कुछु। पता नहीं कहाँ के अपने आप का महारानी समझती। हाँ, नहीं तो सीधा चली चलो, ज्यादा बकवास ना करो। अरे हमहू पर्स नाहीं लिहे बाटेन का? हाँ, बहुत बड़ा, बहुत भारी, बहुत गड़ू पर्स उठाए बाटिउ ना, थकी जात होबू। हाँ तब का, और तू उल्टा ज्यादा ना बोलो, चुपचाप से ऑटो बुलाए लियो। ऑटो फाटो के पैसा नाहीं बाटे हमरे लगे, सीधे सीधे चली चलो। अम्मा तो नाहीं देखत बाटिउ, कैसे चुप्पे चली जात बाटिन दाबे, वो एतना वजन के बोरा लिहे बाटिन, ओकरे बावजूद। अरे उनके शरीर नाहीं देखते हो, कौन मेर के बाटे? अरे तू तो कहाँ अन्न खात हू, खाली फूल सूंघत हू। अरे दादा, ई मर्द तो हमार एको बतिया सुनी ना, और सास के मारे तो औरो ना सुनी, जौन चली जात बाटिन मटकत कमर हिलावत। तनी अपने बूढ़ा का फुसलाई, तब्बे काम बने हमार। अम्मा, ए अम्मा, देखो केस हमार बतिया सुनत नाहीं बाटिन। अम्मा, सुनाई नाहीं पड़त बाटे का तुमका? सब सुनात है, हबर हबर चली आओ। अरे सुनो हो अम्मा, ऑटो बुलाओ, हमसे चला नाहीं जात बाटे, अब्बे हम बैठ जाब यहीं। अरे भैया, हम सुने बाटेन, आजकल तो ऑटो मा लूट मची बाटे। मनई थोड़े दूर के जहाँ 1 रुपया होते, ओकर 10 रुपया लियत है। अच्छा, अरे तब तो बहुत पैसा लागी जाए। ई दहजोरक पुतवा कलुआ सब जगह ही आगे लगावे पहुँचा रहत है। अब जब बुलइबो होइहैं तो ना बुलइहैं। बुलवाओ हो ऑटो का। निकारो पर्स से पैसा, बुलवाई थन। हम कहाँ पैसा धरे बाटे, जौन पर्स से निकारी पैसा? तो का छूछे लिहे बाटिउ पर्स, ओमा पैसा वैसा नाहीं है? जब देबो तब तो होए पैसा, तोहरे तो हरदम कंगाली छाई रहत है, भिखारी बना रहत हो, तो कहाँ से हमरे लगे पैसा रही? अरे तू तो कुछ दिन पहिले अपने नैहरे गए रह्यू, कहत रह्यू कि बड़ा पैसा पाए हयू, तो का वैसा तुहे नाहीं दीन कबर बिदाई, वैसे छूछे चली आयु? हम कहित बाटन कि हमसे फालतू के बात ना करो, सीधे ऑटो करो। जब नाहीं बाटे तोहरे लगे पैसा वैसा, तो फेंको ई पर्स का, का करे टांगे घूमत बाटिउ? चुप रहो, टांगा जात है, फैशन है। ओहो, बड़ी आए बाटू फैशन वाली। रुकी रहा, रुकी रहा, हुआँ तक पैदल चलो तो पता चली तुमका, जेतना फैशन बाटे ना सब निकर आई। का करी, एतना कसाई मर्द मिला बाटे हमका दादा, दया माया इनका थोड़ो आवत है हमरे ऊपर। बुलवाए दियो ऑटो, नाहीं तो हम यहीं बैठी बाटेन, हियाँ से हम एको कदम आगे बढ़ब ना। सुन लियो, नाहीं तो हम बैठे जाइत बाटेन। अरे सुनो, कौनो हमार बतिया सुनबे नाहीं करते। ना सुनो लियो, हम बैठ गएन। हाँ तो बैठी रहो, तोहरे ताईं केउ रुकी उकी नाहीं। अम्मा, बहिनी, चलो आगे आगे। भैया चलत तो बाटेन। अरे सभे कहत है हुआँ बहुत भीड़ बाटे। अरे ना पूछो भैया, भगदड़ मच गए है, बहुत मनई तो मर गए हैं। अरे दादा, तब तो बहुत संभल के रहे के पड़ी। अरे रुको, कहाँ छोड़े जात बाटे हो हमका? चली आओ, चली आओ, रुकी केहू नाहीं जो सोचो। अरे दादा, हम तो सोचत रहन कि हम बैठ जाबे तो ऑटो बुलवा लिहे ई आदमी, लेकिन बड़ा कसाई मनई बाटे बहिनी। देखो कैसे हमका अकेले छोड़ के चला गए, तनिको परवाह थोड़ो बाटे हमार। अब जो गंगा मा जाबे तो 15 डुबकी लगइबे कि हे भगवान, ऐसे आदमी हमें दोबारा कहियो ना मिले। अब की जौन मिल गए तौन मिल गए। थक गए बाटेन हम ई आदमी से। ई आदमी का कोनो अपने मेहरारू का परवाह थोड़ो बाटे, ना देखे सुने मा बाटे कोनो ढंग के, और ना तो लक्षणे नीक बाटे। पता नहीं का देख के इनमा हमार महतारी बाप इनसे हमार बियाह करवाए दीन दादा। चली देखी दादा कहाँ का निकर गए, कहूँ हम भुलाए ना जाई रास्ता। जो हम भुलाए गए ना तो ऐसे मर्द बाटे कि हमका ढूंढऊ ना आए। और जौन मेर के हमका सास मिली बाटिन दादा, वो तो कहियो कहबे ना करिहैं कि जा बेटवा ढूंढ लाओ। अरे दादा, आपन ध्यान खुदे रखे के पड़े अपने, केहू हमार परवाह करे वाला हइये नाहीं बाटे ई परिवार मा। यही मेर तो हमें परिवार मिला बाटे दादा। अरे उच्छिन होइ जाए ऐसे कुल परिवार, जेका अपने घर के पतुआ के कोनो फिकरे नाहीं, जौने मर्दे के अपने मेहरारू के कोनो परवाहे नाहीं। लेकिन का करी, मजबूरी बाटे रहे का है। हम सोचे तो बाटन कि अपने सास का वहीं डुबकी लगवाए के हेरुवाए देबे, लेकिन का करी, उनका बचावे के ताई उनके बेटवा है, उनके बिटिया है, उनके छोटका बेटवा कलुआ है। जो हम कहूँ डूबे लागब दियो। हमार सास कहिहैं अपने बेटवा से, डूब जाए दियो बेटवा, दूसर बियाह कइके दूसर मेहरारू लइके आउब तोहरे ताई। वहीं छटपटाए छटपटाए रहि जाबे हम। हमें बहुत संभर के रहे के पड़े इनके सबके साथे। देखी दादा कहाँ का गए सभे, कहूँ ऐसा ना हुए कि अपना सभे ऑटो कइके निकर जाए और हम यहीं पीछे दौड़ते रहि जाई, सबका हेरते रहि जाई। अरे अब केतना रहि गए चले का दादा? बस पहुँच गएन, पहुँच गएन। अरे दादा, मुश्किल के वक्त कटा। हमरे सास और नंद का देखो कैसे मटकत चली जात बाटिन। और हाँ, तोहरे सब जनी हुआँ पहुँच के डुबकी लगावत के अलग अलग ना होइ जायू, नाहीं तो हेराई जाओ। सब साथे मा रहियो। हाँ, हम और अम्मा एक साथे रहबे। नाहीं, हम तोहरे साथे नाहीं रहबे, हम अपने बिटिया के साथे रहबे। तोहरे साथे रहे से अच्छा तो अकेलेन भला, तोहर कौन भरोसा? हमें गंगा मा डुबकी लगावत लगावत बोर दियो, डुबाई दियो तो। अरे अम्मा, ई डर तो हमका होए के चाही, काहे कि हम तुहें कहाँ बोर पाइब दादा, तू हमहिन का बोर देबू। ओ तोहरे साथे तो तोहर बिटियो बाटे, जो कहूँ हमरे ऊपर लदि के बैठ गई तो हम उठ पाइब का? हम तो वहीं डूब के मरि जाब दादा। देखत बाटे बेटउआ, कैसे बोलत बाटिन तोहर मेहरारू हमका? देखत बाटे तोहर अम्मा कैसे बोलत बाटिन? एक काम करीथन, हम कलुआ और बहिनी हियाँ से जाइत बाटेन और तोहरे दुनो जनी सास पतुआ यहीं खड़ी होइके आपन देखा देखी कइ लियो एक दूसरे से। ससुर घर हुए चाहे बाहर हुए, हमेशा लड़े करत हिन। टुर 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 हमेशा ये दुनो जनी के मुँह चलबे करत है, कहूँ शांत नाहीं रह सकतीन। हम कुछ कहेन है? तुहिन बताओ। नाहीं बताओ बेटवा, तुहिन बताओ, हम कुछ कहेन है? अब भैया के आफत है, इन्हें केहू नाहीं बचाए सकत। देख लियो कलुआ, बियाहे के साइड इफेक्ट यही मेर होत है। मेहरारू के ओर से बोलो तो महतारी के ओरी से आफत आई जात है, महतारी के ओरी से बोलो तो मेहरारू के ओरी से आफत आई जात है। मर्द बेचारा करे काव, कहाँ जाए? हाँ भैया, तुही से सीखित बाटेन, यही हिसाब से हम आगे देखबे कि हमें शादी करे के चाही कि नाहीं करे के चाही। लेकिन एक बात है, हम तोहरे जैसे ढीला ढीला नाहीं रहबे। चलो, उ तो आगे देखि जाए। और भैया सुनो तो, बहिनी और अम्मा, तनी और जल्दी जल्दी चलो। चली तो हन, और कौन मेर चली? अम्मा, तोहर फैमिली तो एकदम अजीबो गरीब बाटे दादा, तुहसे तोहर पतुआ नाहीं संभारी जात, तो और सबका कैसे संभरबू? अरे बच्ची, का करी, जब कंटाइन मिल जात है तो झेले के पड़बे करत है। ये जान लियो कि तोहर भौजी बड़ी कंटाइन बाटिन। अरे इतनी हुसियार बाटिन कि हमार हुसियारी उनके आगे सब फेल है। अच्छा बच्ची, हियाँ सभे आवा गए बाटे पाप धोवे, तो का करे केहू के बुराई कइके पाप और बढ़ावे। सही कहत बाटिउ अम्मा। अरे भैया, सुने बाटेन कि हियाँ बहुत विदेश से बिटिया आवत बाटिन, गोरी गोरी, खूब सुंदर सुंदर, दूध के जैसे। ना हुए तो कोनो हमरे साथे सेट होई जाए। बन जाए काम, कोनो से बियाह कइ लेई का, तो वही के साथे हमहू डुबकी लगाई लेबे, हमरो पाप उतर जइहें। कहत है कि मर्द मेहरारू जे एक साथे डुबकी लगावे तो उद्धार होई जात है। जो मेहरारू नीक हुए तब ना, हमरे जैसे जो मेहरारू मिल जाए केहू का तो उद्धार नाहीं होते और पाप चढ़ी जात है, तेकर पतन होई जात है। अरे कहत बाटन कि तुहू कइ लियो दूसर, लेकिन तू तो भौजी के पीछे पड़ा बाट्यो दादा, तो हम का करी ओमा? अरे ससुरू, केहू का देखे का चाही, सुने का चाही हमें कि ऐसने कइ लेई? हम सोचित बाटेन, जो तुहसे कोनो सेट होई जाए, तो हमरो ताई ढूंढ दिहो। हाँ, ढूंढियाइब, गोरी गोरी मैडम ढूंढियाइब तोहरे ताई। सुन लिहिस का हो? और का, तोहर किस्मतिया खराब बाटे, तो का करबो? भौजी तोहर पिंड न छोड़िहैं। मुँह देखे बाटे आपन, जो हम छोड़ दियब ना, तो जिंदगी भर रड़ुए मरि जाबो। केहू बियाह ना करे तुहसे, कोनो तोरे तरफ आँख उठाए के देखबे ना करे। बियाह करे के तो बाते दूर बाटे। अपने आप का नाहीं देखत बाटे, गोरी मैडम हेरत है। अम्मा, अब नाहीं कहबू तू कुछु। अगर हमार कोनो बात होत तो बोलतिउ तुरंते, एको घड़ी देर ना करतिउ, लेकिन अपने बेटवा का कुछु नाहीं बोलबू। अरे खाली कहते तो बाय, कौन कइ लियत बाटे? अरे भौजी, तू झूठे परेशान होत बाटिउ दादा। के करे हमरे भैया से बियाह? ना देखे लायक बाटे, ना सुने लायक बाटे, ना बोले के ढंग बाटे। काहे के ढंग बाटे हमरे भैया के, जौन तुहे छोड़ के दूसर बियाह कइ लीहैं? अरे दुलहिन, तू झूठे डरात बाटिउ दादा, ना तो इनके शकल में दम बाटे, ना इनके लगे एक्को पैसा कौड़ी बाटे, एकदम कंगाल फटीचर है। के बिटिया करी इनसे दूसर बियाह? झूठे बिना मतलब के डरावा करत हिउ। तू ई बात से निश्चिंत रहो, केहू ये दुनो भाई का पूछे वाला नाहीं बाटे। अरे कम से कम हमार बड़का बेटवा देखे सुने मा तो नीक बाटे, रंगा तो गोरहर बाटे। हाँ, भल बा काम धंधा कुछु नाहीं करत, एक पैसा नाहीं कमात, लेकिन ई छोटका करेठवा कलुआ, अरे एका के पूछे दादा, ई तो एकदम निकम्मा बाटे, ना देखे सुने मा नीक बाटे, ना कत्थू करम लायक बाटे, ना कुछ करे धरे का जाने, सिर्फ एहरी बिटियन का टारत है, ओहरी बिटियन का टारत है, ये काम बाटे एकरे लगे। दादा हो, जेकर महतारी बाप बहिन कदर ना करे, तो दूसर केहू कहाँ से करे? अपना तो कोनो नीक बिटिया ढूंढत नहीं बाटिन, जो हमहू कहूँ से ढूंढ लेई, तो वहू मा बिया, कलुआ करेठा कहूँ के। अरे जेतना दिमाग तू बियाह करे में लगावत हो, ओतना दिमाग अगर तू कुछ नौकरी या कुछ काम धंधा करे में लगौते हो, तो आज तू बन गए होते हो। बिटिया के पीछे एकदम बिलान बाटे हो। चुप्पे नहाए आए बाटे शांति से, तो चुपाई मार के नहाए लियो, परपंच ना करो हियाँ बिना मतलब के, समझ गयो? तोहरे यही लक्षण के नाते तो तुहका हम नहुआवे हियाँ लइके आए बाटन प्रयागराज। जोने भगवान तुहें अकिल बुद्धि दिए, ए नाते चुपाई मार के अब चला चलो, ज्यादा बोलो ना। भैया बहिनी लोग, अगर आप सबका वीडियो अच्छा लाग हो तो वीडियो का लाइक करें, शेयर करें और अपन ही चैनल तेज कार्टून का सब्सक्राइब करें। वीडियो देखे के लिए आप सबका बहुत बहुत धन्यवाद।